अम्मा हो। का भाई बेटवा? ए अम्मा, कहत हई भूख बहुत जोर लागी है, आवत हई आलू सींच के। ला देतू माई, कुछ हुआ तो खाइत। बेटवा, का बताई तुसे? ले, दुइ ठी रोटी रखी बा, नून मिर्चा लहसुन बढ़िया चटनी बनाई। ले खा लिया, भूखा ना तो। अम्मा, और कुछो नाहीं रहा घर में बनवइ का? इहे सूखा रोटिया बनाए बाटू? बेटवा, कुछो नाहीं रहा बनवइ का, यही तो बनाए, यही सूखा रोटिया। एक कटोरी आटा बचा रहा, वही के बनाए ने। और लहसुन धरा रहा चार, जब हम कहला निकोल के चटनी बूक ली नून मिर्चा लहसुन के, तो वह बनाए के धरे यही भैया। ठीक बा माई, जौन बा ला वही दे दिया, खा लिया हुआ चटनी रोटी, कुछ तो खाई पेट भरे, भूख बहुत जोर लाग बा। बेटवा, लिया खा लिया, भूखा ना है तो। ए माई, हमहीं खा लियब दो रोटिया, त तू का खाबू माई? तूहू कुछ खायू कि ना खायू अबहीं? भैया, तू सबही खा लिया, जाना हम खाए ही। संझा के बनाउब त खाब वही लागे। अब जौन बा तवन खा लिया तू सबही। ए माँ, हमहू खाब, भूख हमरा बहुत जोर लागिया है। अरे, अरे, कुलदीपवा, पहिन ओढ़ के सूट बूट घुमंडा मारे हैं। तोर भैया भूखान है, आलू सींच के आवा है, तो दो रोटी रखी रही, हमें कहता देना, तोका कहाँ से दी हम? कुछो ना जानित। हाँ, हमहू दिया, हमहू खाबे। हाँ, अम्मा हो, हमरा भूख बहुत जोर लागिया है। छिनी कटाऊ, टहले के टाइम घूमत रहबो, तोहार मन ना कहे कार करे के कौनो। लेकिन जो ना खाए के जूनी, यसका अंजाते रहबो पहुँचबा, कि खाए के टाइम पहुँचबा, ना इधर उधर लेट होइ जाए एक सेकंड कौनी वारी। हाँ, हाँ, हम कार ना करी त हम खाइन ना पाई का अम्मा? भैया का कार करत, भैया का खाना दिया, हमका ना दिया, हम खाना ना खाइत, हम हवा पी के रही थी ना। घूमे वालन की तो हमरे घर खाना नाहीं ना, जा, जान गया कि नाहीं? माई, त चुपाई मार ले, चुपाई मार ले माई, काहे इतना बरबरात है सोका? अरे हमार छोट भाई है, घूमी लिहिस एक दिन तो कौन बड़ी बात होई गई? पवा, आव आधी रोटी तै खा ले, आधी रोटी हम खा लिए में से। बाँट चोट के खा लीन जा, एक रोटी बचा के माई खाई लिए, जान्या? हाँ भैया, हमहू खाबे, भूख लागी, हमहू दिया, हाँ। ससुरऊ कहत त वही, आव आधी रोटी तू खा ले, आधी हम। अब बैठा। बेटवा, तू दू जने खा लिया, हम खाबे ना, खा लिया तू दू जने भैया, वही में से का तू खाबा, का हमका देबा? नाही माई, ऐसे कैसे खाई ली? हम खाई ली, तू उपासी रहा, ले तूहू खा। तबे खाब हम, नहीं त हमहू ना खाबे। बेटा, वही में से एक टूका धई दे हमारी ताई, फिर खाए आगे पानी पी लिया जाने। ओ भैया, ऐसे कैसे चले? कई दिन चले ऐसे? बीघा खेती बा, अब यही में न घर दुआर अच्छे से चल पावत बा, न खाए के अटत बा, पेट भर के दाना मिलत बा, और न मेहरारू के खर्चा पूर होत बा। का करा जाए भाई, आखिर तू ही बतावा कुछ। भैया, बताई ना, चला अपने सब परदेस चली कमाए। भाई, लागत बा बिना निकरे काम ना चली, बिना बाहर बहिरियानी। भैया, उहे तो देखत हा, एक दिन खाए के मिलत बा, एक दिन खाइन का ना मिलत हा, का कीन जाए हम? देखा, बड़का भैया आई गई। भैया, ये अपने घर का गरीबी अब हमसे सबसे देखा देखा नाई जात बा। तब 2 बीघा खेती में कैसे गुजारा होए अपने तीन तीन भाई के? मेहरारू का खर्चा पूर होए पावत बा, न लड़कन का खर्चा पूर होए पावत बा। तो अटतै नाही बा भैया, तब और दूसर खर्चा कहाँ से पूरी करबा? करी भैया, हम तो मेहनतिया करते यही खेतिया में, मुला 2 बीघा खेती में केतना हम पैदा कर दी गल्ला। ए भैया, अब हमरे सब सोचत है कि परदेस निकल जाई, घरे का खर्चा चले। दुआर देखत हा भैया, छानहिन छप्पर चारी वार बाय, बरखा आवे तो चुआ, आंधी आवे तो उड़ी जाए छानहिन। यस हम कही दशा खराब है अपने घरे का। बड़ा होइगे ना, मैं सबका कमाए के चाहिए। तीनों जने चली बम्बई, कमा कमा रुपया लावा जा, तो वही लागे घर बनाई। नहीं भैया, अब सब जने चला चला जावा जाए तो घर की जिम्मेदारिया के देखी? घर में तो केहू के चाही देखे का कुछ। कने का कह दिया जाए घर रहे, अपन माई वाई बीमार होइहैं, दवाई ले आए, अपन सब देखे। नहीं भैया, तू घरे रहा, वैसे खेती बाड़ी देख लेबा, वैसे अपन घरो देखबा, माई को देखबा। हमहू मझिलका भैया जात है का? अबहीं तू कहाँ जाबा? नाक पोछक सहूरे नहीं, जात है बम्बई कमाए। कहत हमहीं चला जात ही कमाए बम्बई। अच्छा, ई बतावा भैया, नाक पोछक नाही सहूर रहत, काहे के हमार बियाहवा कइ दिहा? कइ दिहा सब जने, मेहरारू खर्चा दाई नहीं पावत है। सबका का पता, वही कोठरिया में पकड़ के हमका गाड़ा था कस के रोज आए। ए भैया, एतरा ना सोचा, तू अपन यहीं रहा, घर दुआर देखा, हमरे सबही जात ही कमाए। कमाए सब रुपया माई के खाता पर लगाउब, अब अपन निकार निकार हमरी मेहरारू कुल खर्चा वर्चा दइ दिया जाए, जौन लागे अपन खेती बाड़ी में लगाया, घर के खर्चा में, बैंके में जमा रहा दिया जाया, कि जौने आई लौट के हमरे सबही तो घर दुआर बनाए, वही लागी। बा फिर ना मानत जा, तोहरन दू जने चला जा। आई फिर हमरे सबही चलत ही। रुक जा भैया, तनिका सतुआ अतुआ धरे ही बांध दी, झोरा में धर दी, अपन लेहे जा। ई त रहिया में काव खाबा। बा माई, बांध दे जल्दी से। भैया बांध दी त है, लेकिन जा सब जने अपनी अपनी मेहरियन के तनिका समझाए जा। रहिए करिए खाइए ढंग से। बा माई, हम समझाए दी त है, जात ही। दे दिए अपने भैया का, चला जाए सब जने, जात हैं कमाए तो। हमरो दिन लौटि आवे, हमरो गरीबी खतम होइ जाए भगवान भगवती माई के दुआ से। अरे करना मोरा नैहर गा छूट दहिजरऊ के पूत। अरे करना मोरा नैहर गा छूट दहिजरऊ के पूत। तौ काहे हमर माई, अब टेंशन ना लिया, तोहार सपना जल्दी पूर होइ जाई अब। ए, का खजाना वजाना पाई गया है का? नाही कल्लू के माई, काहे इतना तू हमसे गरमाती है? ए, बोला ना करा धोखेबाजऊ, कवन कवन सपना देखाए रहा, कुल सब माटी मिलाए देहा हमार। हाँ, बात करे, बड़ा बात करे वाला है यहाँ। हमारे फुलझड़ी, इतना ना गरमा तू। ए, चला जाना। अच्छा, चला, ज्यादा खिसिया ना। सही हो जाबा। ने तुसे का कहत ही हम? हाँ, का कहत है, का बहिर ना है, सुन लिया भाई, जान गया कि नहीं? तहा भैया रुपया पैसा ना रहत तो मेहररुआ ना कदर करती। तहा भैया रुपया कमाब बहुत जरूरी बा। भैया ठान ले है यही, अब रुपया कमाब, जम के मेहनत करब, जहिया हमार मेहररुआ खुश, हमहू खुश। कल्लू के माई, चला हमार कपड़ा वपड़ा जौन हो, एक आध दुई ठी झोला में भर दिया तो। जात हई बम्बई, अच्छा? का कहे? बम्बई जात है तू? कल्लू के माई, बम्बई हम जात हई, मझिलके भैया हम दू जने बम्बई जात हई। कल्लू के बप्पा, तब तो हर महीना पैसा भेजबे करबा ना? हाँ, हाँ, हर महीना पैसा भेजब, घबरा ना तू। चला बहिनी, हर महीना रुपया आए, बढ़िया नई नई साड़ी खरीद लियब। मका हे देखा टूट गया बा, कहिए से नाही ना, काने मका झुमका खरीद लियब। दिया है देखा, हमरे हाथ में चूड़िया ना है कहिए से, चूड़िया पहिन लियब बढ़िया अच्छी अच्छी डिजाइन के, दो तीन दर्जन नीक नीक मेकअप का सामान जाए के ले लियब, जानी बहिनी। ठीक बा, कल्लू के बप्पा जा, चला जा, कमाए जाता है तो कमा कमा रुपया भेजा हमरे लगे, नहीं तो भेजा ना। हाँ ठीक बा, जात है, चला हमार कपड़ा वपड़ा दे दी। अच्छा। हाँ ठीक बा, चला कपड़ा वपड़ा भर दी झोलवा में। काहे सपना देखाया पिया हमका, झूठई सपना देखाया पिया हमका। काहे सपना देखाया पिया हमका, झूठई सपना देखाया पिया, देखाया पिया हमका। तो कहा तुहका पटना घुमउबे, तब तो कहा तुहका पटना घुमउबे। तो कहा तुहका पटना घुमउबे, तब तो कहा तुहका पटना घुमउबे। नहीं गौवा घुमाया नहीं हमके, आपन गौवा देखाया नहीं हमके। झूठई सपना देखाया पिया हमके, झूठई सपना देखाया पिया हमके। या मलकिन, अब चिंता छोड़ा, तो सपना तोहार पूरा होए वाला बा। से लॉटरी वाटरी लेके आवता का, सपना पूरा होइगा हमार? मलकिन, काहे गुस्साती हया? सबका लॉटरी थोड़ा लाग जात है। कैसे तू सपना पूरा कइ दिया बा हमार? रुपया धरे हया तू तरी ले, हमार सपना पूरा कइ दिया बा। अरे मलकिन, लॉटरी नाई लागी बा, तब तो भगवान हाथ गोड़ तो देहे हैं, दिमाग तो बा हमरे ओतना रुपया कमाई का। बात करब तो रुपया रुपया होई जाए, काहे टेंशन लेते बाटू तू इतना? तो कहिया तू कमात है, घबरा ना, तोहार उहे निहा दिया है, काहे का नौमन तेल जो है, तो काहे का राधा नची है। चला उठा, हमार कपड़ा वपड़ा जौन दुई तीन सेट बा, झोला वोला में पैक कइ दिया, हम जात हई बम्बई, जानू। बम्बई जात है तू? अब देखत या तू ही घर का स्थिति कैसे बा, 2 बीघा खेत बा, हमार खाइन का नाय पूर परत बा, तब आगे काम कैसे चली बतावा? न लड़के ढंग से पढ़ लिख पावत है, न घर का खर्चा चल पावत है, न घर दुआर बनवाए मिलत है कौनो सुध से। सुना भाई, जात ही कमाए, आपन बड़का भैया रहिए घरे, आपन खेती बाड़ी देखिए, जानियो। हमरे सबई हुआँ से भेजब, तोर सबका जवन खर्चा लागे मांग लिहू अम्मा से कमाई के, भेजब तब। ठीक बा पिंकिया के बप्पा जा, लेकिन एक बात और जान ले, फोन किया करा के हाँ दुइनो टेम रोज आए, नहीं जाने रहा तू। हाँ, हाँ, घबरा ना, जब हमें मौका मिले तब फोन कइ दियब। और जहाँ पगार पायन पहली, तहाँ तुरंत घर ही का लगाओ खर्चा बर्चा के ताई, चिंता ना किहू। चला ठीक बा पिंकिया के बापा, चला पैक कइ दी तोहार कपड़वा हम। कर बुजर के देवरानी हो, देवरानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो, हमरे मनवा कई मिलल बा परानी हो। कर बुजर के देवरानी हो, देवरानी हो, हमरे मनवा कई मिलल बा परानी हो, हमरे मनवा कई मिलल बा परानी हो। हमरे मनवा कई मिलल परानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। का भवा हो, काहे मुँह लटकाए हवा तू? हम अटका, हमार दुनो भाई परदेस चला गए, हमसे मिलबो नाही भए। त का भवा? हुआँ तीन जनिया का लेट होत रहत, का करे तू बैठ के लखे? हमरे रहते हमार दुनो भाई गए कमाए। त का भवा, गए त जाए दिया। तू त ऐसे ऐसे बोला का छड़ता है, जान पता लार क्या हुआ नान भरे के गा है, हेराई गई है। अरे कमइया धमइया ना त कहाँ से घर दुआर बनी? आ जाए दिया गा है कमाए धमाए त चार पैसा कमाए त। हाँ तो जाए दिया, बिना कमाए थोड़ा पार लागे के बात है। चली। कहत है झिंकू के बापा, टोला पड़ोसे में केतना सब आगे बढ़ जात हैं, सबके घर दुआर पक्का बन जात। अपने घरे मड़ई बाय और सबके घरे पक्का बनी। कमाए कम से कम दुइ चार पैसा कमाइए, घर दुआर तो बनी जाए नीक के बढ़िया से। ना लटकावा, चला खाना वाना दी खाए, चला। बताई बहिनी, ये जौन हमरे मनसेधू हैं, एकदम से गोबर गनेस हैं, हाँ। नहीं ना अकिल दीनत, इनका सारी अकिलिया चल जाए भैंस चरावे। हाँ? ए अम्मा, कहाँ गइउ? ए अम्मा, कहाँ गइउ हो? ए अम्मा, जल्दी आवा, छोटकू का फोन आइ बा। अरे मोटकी, का बाय? का बाय गोहार लगाए है खूब कस के? अम्मा, छोटकऊ फोन आइ बा। हे अम्मा, छोटकनू फोन केहे हैं। हने लिया बोला। हेलो? माई पाए लागी। तो रहा बेटवा, जिया बना नीके रहा। ये हाल चाल बढ़िया बा? खाना वाना खाया? हाँ माई, हमरे सबही खाना वाना खाएन, हाल चाल सब बढ़िया बाटे। तू बताओ अम्मा, कैसे बाटू? ठीक ही? हाँ भैया, सब भले बा, हाल चाल हियाँ सब ठीक बा, सबही बढ़िया बा, हमहू बढ़िया अही। हाँ हो, तूका एक ठे खुशखबरी सुनावे का बा। खुशखबरी आ भैया? अम्मा, हमरे सबका पहली पगार मिल गई जानिउ। अच्छा, सही में बेटवा? अम्मा, अच्छा अच्छा ना कर, जल्दी से अपन खाता नंबर बताओ तो तोरे खाता पैसा लगाए दी की जौने। अरे भैया, खाता वाता नंबर हमें ऐसे मुँह जबानी ना याद रहा जानिया। अब पासबुक मंगाई तो वही लागे बताई खाता नंबर बा तूका। हाँ, के लगाई बहिनी का कौनो। ए अम्मा, जैसे तू जाबू 1 घंटा पासबुक हेरे, तो बतउबू कहूँ, वैसे हमें याद बा, हमही न दई दी अपने खाता के नंबर वाल छोटकऊ का। ए अम्मा, तोहार रुपया खर्चा कइ देबे, जब तू कहबू तबे निकाल के तुका लाके दई देबे पैसवा हम। ठीक बा, फिर मोटकी दई दे अपने खाता के नंबरवा। घरहिन में तो रहबू का, कहूँ बहरे चली जाबू कहूँ? रुपया जब काम लागे लइ लेबे तूसे। नाही अम्मा, एस काहे हमका सोचती हवा, आधी रात के जरूरत लागे तो हम जाके निकाल लाउब रुपया। बतावती है। हाँ भैया, लिखा नंबरवा। हाँ, बोला भौजी, लिखत अही। 72 76 71 73 74 72। भैया, फोनवा रखत है, फिर यही भेज दे, अच्छा, रुपयवा। ए अम्मा, जब आए पैसा तो हम तुम्हें बताइ दियब अब। बहिनी, अब तो रुपयवा हमरे खाता में होबे करे बढ़िया ठाट से। ये निकरुआ, निकरुआ गहना वहना खरीद लेब नीक के। आके झुमका बनवा लेब, वैसे के पाउजिया बनाइ लेब, गटई में के हार बनवा लेब बढ़िया। बढ़िया साड़ी वाड़ी खरीदब नीक के, बढ़िया शॉपिंग कइ लेब जाके। रुपया तो आई नहीं हमरे खाता पे, कौनो दिक्कत है यो नहीं। कुल शौक आपन पूरे कइ लेब, है नहीं तो। हमरे गोबर गनेस हैं के कौनो दिमाग ही नहीं बाय। झिंकू के बापा, झिंकू के बापा, हियाँ आवा, हियाँ। अरे मोटकी, का बाय? अरे केसु आपन मुँह फाड़ फाड़ लेहे है, करिया कइ लेहे है एकदम से। जानत हा झिंकू के बापा, छोटकनू रुपया भेजे बाटे। जने मिलके 60,000 देहे बाटे, जानत हा? अच्छा, तै कैसे जाने रे मोटकी? हम ना जानत तो और के जाने झिंकू के बापा, हमरे खाता तो पैसवा आई बा। तोरे खाता पे आई रे मोटकी? बुद्धू हया का? तोरे खान हम बकलोल नाय हई, जान गया कि नाय? हाँ, दिमाग लगा ली थी, जान गया कि नाय? खाता नंबर मांगत रहे छोटकनू अम्मा के, तो वही लागे बस चट्ट से हम आपन खाता नंबर बताइ देन उनका, जानता है कि नाय? हाँ, रुपया आए ना, सब हमरे अंदर में रहे, जान गया? अब केहू मटकाओ तू, अम्मा के खाता नंबरवा देहे होतू तो ना ठीक रहा। एकदम चूतिया के चूतिया रहबा का? जब तोरे दिमाग नाय बा ना, दिमाग ना लगावा कर, जितना कहते उतना सुन लिया बस। ठीक बा मोटकी, चल हमें खाना दे, हमरे भूख लाग बा, जौन मन कहा तौन करता है। बताई बहिनी, यह मनसेधू के एकदम एको पैसा के चालाकी नाय बा, ए त हम और हार जात ही। बीती जइहैं रतिया बिहान होई जाई, बीती जइहैं रतिया बिहान होई जाई, धीरे धीरे पिंजड़ा पुरान होई जइहैं, धीरे धीरे पिंजड़ा पुरान होई जइहैं, धीरे धीरे पिंजड़ा पुरान होई जइहैं, धीरे धीरे पिंजड़ा पुरान होई जइहैं। बीती जइहैं रतिया बिहान होई जाई, धीरे धीरे पिंजड़ा पुरान होई जइहैं, धीरे धीरे पिंजड़ा पुरान होई जइहैं। ए अम्मा, का बा छोटकी दुलहिन? अम्मा, यह कहत है कि हमरे गोड़े में का पायल टूटि गा बा। हमार पायलवा बदलवा दे तू, नहीं तो चल तू नवा लाई दे तू पायलवा हमरी ताई। अरे तो दुलहिन, कहाँ हमरे लगे रुपया आई बा, जौन हम खरीदी? ए अम्मा, वही कहत रहे, फोन के रहे, कहीं हम रुपया लगाए जाए, अम्मा से ले लू, चाहे नवा खरीद दे, चाहे बदलवा दे। तो बहिनी, कहाँ हमरे खाता पे आई बा रुपया? बड़कनों के खाता पे आई बा, जा वनही से मांग लिया रुपया और बदलवा लिया पायलवा आपन। तो फिर ठीक बा अम्मा, हम जात ही जिज्जिन से ले लेबा रुपया। तोहिन लगाउतिन रहन हम, तोहिन से कमवै रहा है। आई ना बड़की जिज्जी, हमारी है गोड़वा के पैलवा एकदम खियाई गवा है, टूटे वाला होई गवा है। आ या तो फिर जौन आ चल तू नवा लाई दिया तू, आ नहीं तो एक बदलवा दिया तू, बदल के दूसर लाई दिया तू पैलवा सोनरखिया से। बहिनी दखिना हो, तू जानतू ना है वही, जानती है, रुपया बचाए से बचत है जानू। अब जौन है चांदी सोना पहिनबू, तो रुपया जौन है जौन कमा के दिया तहे, हुआं से सब होइए खर्चा। जानती है बहिनी, सीजे से रुपया रहत है, उड़ाए से नाय रहत है। बहिनी दखिना हो, जानती है, चांदी सोना के चक्कर में ना पड़ा, जानती है, रुपया खर्चा करबू तो रुपया खर्चा ही हुए। देखती है, हमार हुआं देवर लोग कमात है, तू हियां उड़ाउबू, उड़ाउबू तो ना बचे बहिनी एको रुपया। फिर बिसतियावा आवत अपने गाँव में, आ देखे रहो जब आए बिसतियावा तो बताओ हमसे, चलब वह गिलंटे वाला पायल लाई दिया तोरी ताई, आ वही बढ़िया खूब बढ़िया दबा के पहिनियो। आ चांदी फांदी के लियबू, हर महीना साल ला बढ़ा रहत है, टूट रहत है, झउआ भर रुपया लगाओ बहन, तो का बदलाओ तो पहिने के पाओ। ऐसे अच्छा नवा पहिने, 40-50 रुपया वाला गिलंटे वाला लाई दिया बस, बढ़िया दबा के पहिनियो। नहीं तो रुपया दुनियन खर्चा करबू हिया चांदी सोना के पीछे। बड़की जिज्जी, हम उनसे कहे रहे ने कि जाना हमका दे दे पैसा, हमार पायल आए बा, हाँ, हमार पायल खियाए गबा, हम नवा पायल लेब अपनी ताई। तो वह कहीं जाऊ, हाँ, अम्मा से मांग लियो पैसा बा, तो वही से हम मांगत है, हमें दे दिया तू। लेकिन हाँ बहिनी, हमार बात अगर तुम्हें खराब लागत हो तो कौनो बात ना बहिनी, हम तो ये कहब कि आए कहिया बिसतीवा तो वह गिलंटे वाला लाई दिया बा, वही के पहिनियो। अब कमात हैं सब जने, अपन दुई पैसा बचे, घर और बनवावा जे। देखत या मड़ई कुरिया बरसा लागत पानी तो केतना चुअत है, घरे के बाहर एको पानी ना जात, अंदर एक सब पानी जात है घर ही में का। केतनी परेशानी है अपने सबके ऊपर। हाँ जीजी, बतिया तो तू हो ठीक है कहत या, चला ठीक बा, रहा दिया लिए का, फिर कहियो खरीदा जाए। चला ठीक बा भाई, तोरा दिमाग आवा, चला ठीक बा, चला फिर अपन अपन काम करा, जानती है। ए जीजी, अबहीं ना कहियो खरीद दू, ना का ना खरीदी, मरी ता पाइल वो। हाँ, दखिना बहिनी, तू घबरा ना, हम तोही ता खरीद देबै। पैसा वैसा बटोरा रहे, और खर्चा से किंचा उरिन भय रहबै, तो तोही ता पाइलवा हम लाई देबै, चिंता ना करा बहिनी। ए दीदी, दीदी, हमारे ललकी ताई का का है, तो का का चाहिए? ए दीदी, हम इहे कहत हई ना कि हमरे बहिन के यहाँ बरिच्छा बाटे और नेउता मिला बा, हम जवइया हई, तो हमरे साथ चलते एक ठे साड़ी ले जाते 2000 के, तो उहे साड़िया पहिन के नेउता करे जाबे। रिश्तेदार आइए हुआ, नीक के ना पहिने रह तो मनई के, "हे देखा कैसे पहिन के आई बाटे, के कपड़ा लत्ता ना आई बा।" लिया बहिनी, यहू आई गई, का जानी कहाँ टपक परी। दखिना बहिनी, काहे तोरे सब जनी एकदम से रुपयवा सुनते, एकदम तो सबके छरछरी लाग गए। खरीद दिया, खरीद दिया, वो वहाँ से तू वहाँ से मारे है, एकदम से बीती पात मचा दू बहिनी, काहे का? जने हुआं से कमाए के देहे बाटे ना, चार पैसा बचावा जे, तो कहाँ बचे? जितना कमाए के दिया था उतना उड़ावे जावा जे, तो एको रुपया रह जाए लगे। नहीं जीजी, सही में एको रुपया ना बचे। हाँ, सोचा, सोचा, तू ही सोचा अपने दिमाग से तू। नहीं तो कहबू जीजी का रुपया बचावती हैं, वही तो खरीदती नहीं ना। फिर का करबू जीजी, हमारी ता साड़िया ना लेबू? चुप रह तू बहिनी, आ जवन धरे आ पेटी मोहित पहिन के जा, फालतू पैसा खर्चा ना करा। अब 2000 3000 के साड़ी ले लेबू तो घर दुआर कैसे बने बतावा? अब जवन धरे आ वही पहिन के चली जा, नेउता का आवा, जानती है? हाँ, देवर लोग कमा कमा देता, पर सबई घर वारा बनवा ली जाके जौने तब लग। ए भाई पटीदार, सब बढ़िया बढ़िया घर दुआर सब आपन बनवा लिया था, दो दो तीन तीन महला अपने, वही मड़ाइन का जमाना बा। कहत हई बहिनी, पैसवा जोगवा खर्चा ना करा कि जौने अपने सबई बनवा ली जा दुई चार कमरा। कहा दीदी, फिर बतिया तो तू सही न कहती यहाँ। चला फिर रहा दिया लिया का। फिर ए दीदी, बियाहवा में त लाइन दो एक आध साड़ी हमरी ताई। हाँ बहिनी, घबरा न, बियाहवा में लाई दीन जे तोही ताई एक आध साड़ी, चिंता ना करा। हाँ बहिनी, दुइनो मिली मान तो गई, कौनी खान बहलाए फुसिलाए। नी जाई कौने रोज बाजार वाजार, तो वही लागे अपनी ताई नीक के सब कुछ लाई ली सामान। साड़ी लाई ली तीन चार ठवर, अपनी ताई काने के लाई ली झुमकी, गटई में कई हार लाई ली, पावजिया बे लाई ली, नाकी के ताई भी असर वसर लाई ली बहिनी, मांग टीका लाई ली, सब कुल चीज बनवा ली चुप्पे न चुप्पे अपनी ताई बहिनी। हाँ, पहिले आपन शौक पूर करी त सब जनी गई भाड़ में। हाँ, नाही तो सबका तब और नहीं पूर हुआ है। अन बनी रहे बहिनी त सब केहू पूछे, अब अपने लगे कुछ ना त केहू न पूछे बहिनी हो। जानती है, कहा नाई ना, आपन काम बनता त भाड़ में जाए जनता। हाँ। भैया बहिनी, अब वीडियो बहुत लंबा हो जात बा, वीडियो रोके खातिर माफी चाहित ही आप सबसे। अगर हमार कॉमेडी वीडियो आप सबका पसंद आवत होए तो कमेंट में जरूर बताओ जाओ, लाइक सब्सक्राइब सब कइ दिया जाओ। और हमार वीडियो ना तनिका ध्यान से देख लिया करा भैया बहिनी, यार वीडियो ना ना देखत हो, बहुत दुखी है बड़की जीजी, सही में कहत ही। आगे वाला भाग अगले वीडियो में सभी देख लिया जाए भैया बहिनी हरा, तनिका टाइम निकाल के वीडियो जरूर जाई।